ज्यादा महुआत है। सुनी ला सरकारी नौकरी पाइ गए तो कतना सारा दहेज लइके आई है पतोहिया। और का, हमरे घर के भाग्य खुलि गए। भले हमारी बड़की पतोहिया अतना दहेज दान नहीं लइके आई है, लेकिन छोटकी पतोहिया तो खूबे लइके। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आज का वीडियो बहुत अच्छी होने वाला है, यानी बहुत शानदार होने वाला है। देखते हैं वीडियो में क्या होता है, अंत तक का वीडियो देखिएगा, बहुत मजा आएगा। लइके आई, हमारा घर भरि गा पूरा एकदम। बेड, बक्सा, अलमारी, फ्रिज, कूलर, पंखा, टीवी और केस और जौन अतना ज्वेलरी, गहना, जेवर से बैग लदा भरा सब। अतना मना करा गवा त बहिना दिहिन इनके पापा खूब। अरे बस करो बहिनी संगीता बच्ची, कतना नाची हो, अब तो बंद कर दियो। चलो परछन कराई दिया हमरी पतोहिया के। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। अब ये सब नौटंकी बाद में करना, मुझे पहले अंदर मेरा कमरा दिखा दो, मेरा सर दर्द हो रहा है, और मेरे लिए एक कप चाय बना के दे दो। अरे पिंकी, ये क्या कह रही हो? अरे ये तो रस्म यार निभानी पड़ती है ना सब। बाप रे बाप, अतनी तेज है तो अबहिने जवाब दइ दिहिसी। अरे कौनो बात नहीं ना, सुनी ला, रहै दियो। पतोहिया का मूड़ पिरात है, थकी गए होई बिचारी, राती भर बियाह शादी भा, मंडप के नीचे बैठे बैठे नींद वींद पूरा नहीं भई। चल अच्छा पतोहिया, होइ गया परछन वरछन, चलो इनके कमरा में बैठा, चलो बड़का, आ चाह बनाए के इनका दइ दे, पी लिए, थोड़ा हलुका जाए मूड़। आ दवाई ले आ बेटवा हो, इनका खवाई दे। चला देवरानी, चला हम कमरा दिखाई दे, चला। ठीक है अम्मा, अब हम दवाई ले आई थे पिंकी खातिर। दवाई लाने की कोई जरूरत नहीं है, मेरा सर दर्द हो रहा है इसलिए कि मुझे चाय नहीं मिली है। मैं हर 2 घंटे में चाय पीती हूँ। दादा दादा, हियाँ तो एको टेम चाय नहीं बना सुबेरे। चलो अच्छा, चलो कौनो बात नहीं, पतोहिया बैठो, चलो चाय हबे भेजवाई थे। बड़ी तेज इनके देवरान निकरी हो। चलो काकी, फिर हमहू चली, लड्डू बतासा बाद में पहुँचाए दिहो। ठीक है छोटकी, अबे हम घर घर बांटे आई थे, नहीं संगीतिया के पठाई दिया, अबे बांटी आई। ठीक है अम्मा, हमहू अपन जौन है कि थोड़ा सैताई लई, थक गए हमहू। ठीक है बेटवा, जा। देखते हैं भाई, हमको लग रहा है ज्यादा घमंडी हुई है। देखते हैं भाई, अच्छी निकलती कि नहीं, अच्छी काम करती कि नहीं करती। हमको लग रहा भाई अमीर घर के हैं, काम नहीं करते भाई। जिको अमीर घर के हैं क्या काम नहीं करते, लेकिन करना चाहिए भाई। देखते हैं इस वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। सबर करा घनश्याम की अम्मा, बस आवइन वाली हमारी पतोहिया, जा बड़की ले आ। अबहिन लइके आई हम बोलाए के। बच्ची यही तना उनकी रामू के दुलहिनी आई रहे, इतनी गौनई गई, इतनी गौनई गई, नए नए आई रहे, पूछो ना, उके आगे सब ख्याल। हाँ तो हमारी भौजी कहू से कम होई का? उ तो जौन नईकी नईकी दुलहिनी अउती, भौजी अउती, सबका टैलेंट दिखाइन दिए लागत है। आज पहिले दिन से पता चल जात को कतना टैलेंटेड है। ए काजल, तू हमारी भौजी का ना कहे, हमारी भौजी बहुत टैलेंटेड, बहुत पढ़ी लिखी है। गौनई भजनई में तो सबका पार घाट लगाई अच्छे से। आप सब भाई ऑनलाइन पैसा कमाने चाहते हैं तो हम डिस्क्रिप्शन में लिंक दे देंगे। आप सब हमारे लिंक से करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप बोनस से लाखों रुपया कमा सकते हैं। डाउनलोड कर लेना भाई। आखिरी में पूरी प्रूफ बताएंगे कैसे क्या होता है। देखिएगा, पूरी फुल वीडियो देखिए, बहुत मज़ा आएगी इस वीडियो में। अरे सब मेहरिया बैठी, कौन जवाब दे आव? जाइए जेठानी जी, अभी मेरा ना आराम करने का मन है। अरे छोटका, जौन है कि थोड़ी देर चाहे 10-15 मिनट बैठ के एक गौनई गाई दे तू, तो फिर वही के बाद ही बैठे तू पहुड़ तू आए आराम से। ये क्या कह रही हैं, हाँ? अपनी जिद पकड़ के बैठ गई हैं। जब मैंने एक बार बोल दिया कि मेरा मूड नहीं है, तो जबरदस्ती है क्या कोई? जाइए यहाँ से और मेरे लिए एक कप चाय बना के भेज दीजिए। अरे का भा पतोहिया, लया छोटकी का। आई थे सासू अम्मा, आई थे। हे भगवान, हम सासू अम्मा कौन जवाब दई? जल्दी से चाय बना के ले आइए मेरे लिए, तब तक मैं कपड़े चेंज करने जा रही हूँ और जा रही हूँ मैं सोने, आराम करने। इतना सारा दहेज लेकर आई हूँ तुम लोग की यहाँ सुनने के लिए नहीं। मैं अपनी मर्जी से जीऊंगी या तुम लोग की मर्जी से जीऊंगी? ई बात जल्दी से सासू अम्मा का हम बताई कैसे, सबके सामने बोला के बतावे परी हिया। ओ, का कहत मेहरिया बैठी वो नाती, कौन जवाब दई हम? ई तो देवरनिया बड़ा जौन है कि मुफट जवाब देती हैं। अरे अल्लाह, या पतोहिया छोटकी का का करत रिया? ए, आई थे सासू अम्मा, सासू अम्मा, ए सासू अम्मा, इधर आओ तो जरा। अरे का या पतोहिया, अपनी देवरानी का लाए नहीं सकत बोलाई के? अरे सासू अम्मा, तोहिन सुन लियो इनका जवाब। कहती हैं कि अब हमार मूड नहीं ना बाहर जाए का, हमार मूड आराम करे का है, हमका एक कप चाह बनाए के लाओ। ई का कहती? देखते हैं भाई, मोटका जिज्जी उनके सास ने सबको बुलाने के लिए, उनके दुल्हन को बुलाने के लिए आते हैं, लेकिन भाई अब क्या कहें, उनके जाने का मूड नहीं है। देखते हैं भाई, जाते हैं कि नहीं जाते हैं। जाना चाहिए भाई, उनका घर का इज्जत है, घर से इज्जत से बढ़ के कुछ भी नहीं है। पैसा है तो ऐसा सोच के कि किसी के लगे जाएंगे नहीं। देखते हैं इस वीडियो में क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई। अति मेहरिया दुआरे बैठी तो वहीं से तुमका बुलावा है, तो वहीं समझाओ। भाग पछर, अच्छा हम बात करी, भाग। नइकी दुलहिन, चला दुआरे थोड़ी देर बैठे, चला 10-15 मिनट, फिर चली आए। उ का है ना, गाँव की मेहरिया आई हैं, हमरे गाँव में ये सब रस्म और रिवाज है कि नइकी पतोहिया आवे तो चार ठैया अपन जौन गौनई आवे, एक आधी गाय के अपन जौन है कि सबका सुनाई दिए। सबे मनई चाहत कि नइकी दुलहिन के मुँह से अब कोई के गाँव देश के गौनई भजनई सुने। सासू माँ जी, मैंने बोल दिया है कि मेरे को ना तो गाना आते हैं, ना तो मुझे गाना है और ना तो मेरा मूड है वहाँ जाने का, ठीक है? मेरे लिए एक कप चाय बना के लाइए। अच्छा, अच्छा, पतोहिया, मूड़ ऊड़ पिरात का तोर? तबियत खराब है का? नहीं सासू मम्मी, ना तो मेरा कोई सर दर्द हो रहा है और ना तो मेरा जो है तबीयत खराब है, ठीक है? मेरा हर 2-2 घंटे में चाय पीने का मन होता है, मेरी आदत पड़ी है। अच्छा पतोहिया, कौनो बात नहीं, टेंशन ना ले, अब देखा तोरे जेठानी के हाथे से बनवाए के पठाई थे। ए पतोहिया, एक काम कर, इका चाह बनाए के दे दे, का पता है थोड़ा ठीक हो जाए इका मूड ऊड तो फिर आवे। ठीक है सासू अम्मा, जौन कहा फिर। मेहरियन का चलो थोड़ा बताई दे चले कि मूड़ ऊड़ पिरात है। हाँ चल, दुआरे बताई दे चले, तब धी थोड़ी देर बाद इका मूड ऊड ठीक हो जाए तो आई, तब धी मेहरियन से कह दीन जा गावे बजावे। अपने देखते भाई, मोटका जिज्जी हरे अपना घर का इज्जत बचा पाते हैं कि नहीं बचा पाते हैं। वो तो भाई घमंडी है ही नहीं, पैसा के कारण। ज़्यादा पैसा भी नहीं होना चाहिए। रिश्ता ज़्यादा लड़की लोग करते हैं, ज़्यादा पैसा हो जाता है तो रिश्ता नहीं करना चाहिए। देखते भाई, मोटका जिज्जी उनके साथ घर का इज्जत बचा पाते हैं कि नहीं बचा पाते हैं। देखते रहिए खाली हमारा वीडियो। अरे जागी हैं मंडप के नीचे, भंवरी फेरे भए हुई हैं मइके में, जागी हैं तो वहाँ मूड़ ऊड़ पिरात रहा। अच्छा, अच्छा, गोली दे दिया भाई, आराम कर लिए, तो फिर अपन गावे बजावे जौन रसम है तो निभावन का परत है। अरे तब तोहिन पंचे सब जनी ढोलक वोलक धरी हैं, गाव बजाओ, बस जैसन थोड़ा हल्का जाए उबे करी। भाई वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हैं तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिएगा भाई। नहीं पड़ा। अरे सासू अम्मा, ई का, ई तो एकदम बेइज्जती कराई दीहिन। अरे पतोहिया, कैसे निखरी आई? साड़ी वाड़ी पहिर के आवे के चाहत रहा। अब वो चाह बनावते ही रही, बड़की जौन है, आवत रही दिया। अरे ई का जौन है कि नई नवेली आही, जौन है कि अपनी जेठानी से चाह बनवाई है अब। औ का, इतना तो कहूँ नहीं हुआ थे। हाँ तो क्या करूँ, मेरा हर 2 घंटे में चाय पीने का मन करता है, चाय नहीं बना के दे सकती हैं? हाँ, दहेज लेकर आई हूँ, दहेज। ऐसे नहीं आई हूँ इस घर में कदम रखी हूँ। जब दहेज लेकर आई हूँ तो चाय क्या मैं बनाऊंगी? अरे बच्ची, दहेज लेके आई तो का जेठानी देवरानी का सास का सबका अदब लिहाज भूली जइहे टोला मोहल्ला वालन के सामने? ई का चड्डी बंडी पहिर के निखरी के चली आई? मानी कि तुम बड़े बड़वार घरन की आई हो, लेकिन ई सब नहीं नीक लागत कुली। देखिए, आप लोग का ना बीच में मेरी फैमिली के मैटर में बोलने का कोई मतलब नहीं है। ये मेरी फैमिली का मैटर है और ये मेरी जेठानी है। मैं चाहे जो कुछ इनसे कहूँ, आप लोग का कोई राइट नहीं बनता है बोलने का, ठीक है? आप लोग अपने अपने घर जा सकती हैं। अरे भाई, ये क्या, मोटका जिज्जी का जेठान, ऐसा नहीं करना चाहिए भाई। अबे नई नवेली दुल्हन है, कैसे कपड़े पहन के चली आई हुई। लगभग ससुराल में इस तरह कपड़ा नहीं पहनना चाहिए, लेकिन आज के ज़माने में भाई सब फैंसी लोग हैं। देखते भाई क्या होता अब इसका आगे, इज्जत बचती कि नहीं बचती है। अच्छी बहुरिया लेके आई, बहुत अच्छी पढ़ी लिखी हो, बहुत संस्कारी लागत है। अरे घनश्याम के अम्मा, का बताई अब, का बताई अब, का जौन कुछ है सबके आँखिन के सामने है, चलित है। राम राम। ए देवरानी जी, तुमका इबी तो नहीं बोले के चाहत रही, आज तो हद पार कर दियो। आजे तोहार कालिन बियाह भवा, हैं? आजे जौन है कि मेहरियन के इबी तो हमरे गाँव टोला वालन का जवाब दियो, का सोचिन होइहैं, अपन बेइज्जती अपने हाथन कराई ली हम। देखिए, मैं नहीं सुनना चाहती हूँ कुछ, मेरे लिए एक कप चाय बना के लाइए। आपको मैं बता दूं भाई, चाय पीना भी गलत है। नहीं भाई, बड़े बड़े लोग भाई चाय पीते हैं, मानते हैं, लेकिन भाई कभी भी नहीं मिलता है तो मूड़ दर्द होने लगते हैं, ये बात सही है। इसीलिए कहते हैं चाय नहीं पीना चाहिए, एक ये नशा का है। चाय पिएगा लेकिन ज़्यादा नहीं पिएगा भाई। अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। फिर वही की बात तुमका घुमावे ले चला। ठीक है। ठीक, ओके, बाय। मैं जल्दी से आता हूँ फिर शाम को। अब जाओ अंदर, भाभी अंदर हैं। अरे देवर बबुआ, तुम जाओ तो हम देवरानी से थोड़ा कुछ काम रहा है। ठीक है भाभी। अरे देवरानी जी। हाँ बोलिए जेठानी जी, हम तैयार हो गए नहा धो के। बहुत बढ़िया करे देवरानी जी, बहुत सुंदर लागी रहे हो। उ का कहित रहिन, सासू अम्मा काल संझा कहिन है कि उनका नहा धोआ तैयार करवाई दियो, और आज तुम्हारी चूल्हा छुआई के रसम है, तो तिनी के खाना वाना बनाई देतू सबकी खातिर। अपन जौन है मीठे में कुछ बनाई देतू, खीर पूड़ी का रिवाज है वैसे तो हमरे हियाँ, बनाए के थोड़ा खवाई देतू, फिर आज से काम धंधा चालू होइ जाते। आज का घर का रस्म था खाने बनाने के लिए, सबके घर में होता है, लेकिन भाई ललका जिज्जी मोटका जिज्जी से नाही कर दिया है। देखते हैं भाई आगे क्या होता है। एंड तक का वीडियो देखेंगे, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर दें। देखते हैं भाई खाना बनाते हैं कि नहीं बनाते हैं। भाई बनाना चाहिए, ज़्यादा अमीर लोग नहीं बनाते हैं। देखते हैं भाई होता है कि नहीं होता। बड़ी अचंभव की बात है जेठानी जी, तुम्हें क्या लगता है मैं तुम्हारे कहने से काम करने आई हूँ यहाँ पे? अरे दहेज लेकर आई हूँ, दहेज। मैं काम नहीं करूंगी, खाना बना के खिलाऊंगी मैं सबको। हाँ, खाना बना के खिलाऊंगी। अपने मायके में तो मैंने काम किया नहीं, खाक ससुराल में काम करूंगी मैं? हाँ, हमेशा के लिए तुम मेरे से काम करवाने वाली हो। आज अगर मैं खाना बना दी तो हमेशा के लिए मेरे से खाना बनवाओगी? पागल समझ रखा है मुझे? इतना दहेज लेकर आई हूँ ना, काम तुम लोग करो। अरे, ई का कहत हो देवरानी? का दहेज लेके आवत तो काम नहीं करत है? बेवकूफ हो। अरे, मैंने इतना दान दहेज दिया मेरे पापा ने, हाँ, इतना दान दहेज लेकर आई हूँ तो तुम लोग की यहाँ नौकरशाही करने के लिए आई हूँ? हाँ, ये मेरे से नहीं होगा ये खाना वाना बनवाना। अरे, ई का कहत पतोहिया, तोर जेठानी आई रहे तो तोर जेठानी हर एक रसम अच्छे से बखूबी निभाइस रहे। हाँ, तो वो लेकर ही क्या आई हैं? मुझे पता है ना वो कितना दान दहेज लेकर आई, सब पता है मुझे। और हाँ, मैं जा रही हूँ अपने कमरे में, मुझे चाय बना के भेज दीजिए। आज का घर का रस्म था खाने बनाने के लिए, सबके घर में होता है, लेकिन भाई ललका जिज्जी मोटका जिज्जी से नाही कर दिया है। देखते हैं भाई आगे क्या होता है। एंड तक का वीडियो देखेंगे, बहुत मज़ा आएगा इस वीडियो में। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर दें। देखते हैं भाई खाना बनाते हैं कि नहीं बनाते हैं। भाई बनाना चाहिए, ज़्यादा अमीर लोग नहीं बनाते हैं। देखते हैं भाई होता है कि नहीं होता। देख लिहे बहिनी होरी, इका बहिनी होरी पार्ट 2 काल देखावा जाई। दहेज का घमंड, हमरी जेठानी का पार्ट 2। आप लोग जल्दी जल्दी पार्ट 2 कमेंट करत जाओ। और नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लिए। आगे की पार्ट 2 वाली स्टोरी बहुत इंटरेस्टिंग आवे वाली है, तो आप लोग जल्दी जल्दी कमेंट करत जाओ। बाकी आप लोग अपन अपन राय जरूर दियो और नेक्स्ट पार्ट के लिए इंतजार करत जाओ। तब तक के लिए बहिनी होरी दिए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। भाई, पहला पार्ट आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। अब चलते हैं दूसरा वाले पार्ट। आज का वीडियो मैं ज़्यादा बड़ा नहीं लेके आया हूँ, दो ही पार्ट वीडियो मैं लेके लाया हूँ। देखते हैं, चलते हैं दूसरे वाले पार्ट पे। दूसरा भी पार्ट अच्छा लगे तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा भाई, पहला पार्ट कैसा लगा तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। अब चलते हैं दूसरे वाले पार्ट पे। हमरे बिटियवन कइहाँ, दोनों जन कइहाँ, हैं? काहे का दोनों जने अतना जिद पाड़ गई हैं अब की बार तो? हाँ, कैसन चला जाई अपने ससुरारी, जब अपने ससुरारी से झगड़ा लड़ाई कइके चला आए रहेन, हैं? अब की जाबे तो नहकम यहाँ दुई बात सुनाई देहैं, कवन फायदा बा कहे, हैं? का करी, का ना करी, कुछ समझ नहीं आवत हमका तो। चला जाई, ना जाई, हैं? का बताए? हे बप्पा, का तुम सोचे लाग्यो? चलबो कि नहीं? साफ साफ बताए दे, हमहू कइहाँ। हाँ, हर बारी हमका टरकाए देत रहो कि नानी इधर गई है, नानी उधर गई है। अब की हमका पैसा नहीं हमरे जेब में है, छुट्टी नहीं मिला है, ई नहीं मिला है, ऊ नहीं मिला है। अब की एको बहाना ना चले बप्पा तुम्हार, एको बहाना ना चले। अब तुमका चले के परी साथे और हमें सबका लेके जाए के परी। हाँ, समझो कि नहीं? लेके चले के हमें सबका। अरे बाप रे बाप, का होइगा इनका कुल मिली कइहाँ? कैसे चला जाई अपने ससुरारी? कैसे चला जाई दादा, कैसे चला जाई? आय, यस ना हुआ कि हमार बुढ़िया जौन है, मारे कूटे लागे, डंडा वंडा उठाई ले कहूँ। हाँ, वैसे वह बड़वार घर हुआ है, हम सब गरीब घर हुए, गरीब। मलकिन, अब तू का कहती बोलो? आय, कैसे करा जाए, कैसे ना करा जाए, चला जाए कि नहीं? अब कोई बुलाइस तो है नहीं, आय? ना तो अम्मा कब्बो फोन करती हैं, ना हमरे भैया लोग कब्बो फोन करते हैं। का बताई, हमका तो नहीं समझ आवत है। अगर चले के तो चला, और का। हाँ, जौन होई देखा जाई। तब ठीक है, और का, कल यहाँ चला जाता है, ठीक? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। तब खुश है दोनों जनी? अब कल का चला जाए सब जने, ठीक? हाँ, हाँ, बप्पा, हम तो खुश बाटेन। हाँ, नानी घरे जाबे, ओ, नानी घरे जाबे, ओ। गर्मी की छुट्टी हो गई है, आप सब भी जानते हैं। देखते हैं भाई, मोटका जिज्जी के लड़का बच्चे लोग कहते हैं अपने नानी के यहाँ जाते हैं। भाई, गर्मी की छुट्टी में सबको ही लोग जाते हैं अपने नानी के यहाँ। देखते हैं भाई, जाने देते हैं कि नहीं जाने देते। मोटका जिज्जी के घर में लड़ाई हो चुकी है। देखते हैं भाई, कोई बुलाने आता है कि नहीं बुलाने आता है। देखते रहिए खाली वीडियो, बहुत मजा आएगा इस वीडियो में। हमार आँख जौन है ना, खुल गवा बाटे, खुल। हाँ, ए बहिनिया, तोरे खातिर हम मिठाई लेके आए है और कपड़ा लेके आए है, दुई जोड़ साड़ी लेके आए हैं, साड़ी, और जीजा खातिर एक जोड़ कपड़ा लेके आए हैं, कुर्ता पजामा जीजा पहिनत है ना, कुर्ता पजामा लेके आए हैं। हाँ, और दोनों बिटिया खातिर कपड़ा लेके आए हैं। लियो, लियो बहिनी, लियो। हे भैया, ई तुम का कहत बाटे हो? मने हमरे गरीबी का मजाक उड़ावत हो? हैं? तुमका का अरे दीदी, नाहीं, ऐसे बात काहे सोचत हो तुम? आय, देखो, हम आए ना तुम्हरे घरे, अब छुच्छे चला आइबे, नीक ना लागी। आय? वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप इसी तरह वीडियो चाहते हो, बेल आइकन घंटी जरूर दबाइएगा भाई। आय, देखो, आयन है ना तुम्हरे घरे, हम तुम्हें बुलावे खातिर आयन है कि देखो, गर्मी की छुट्टी पड़ गवा है लड़कन बच्चन कइहाँ, आखिरकार उन्हों सबके मन तो कहत है घूमे टहरे कइहाँ। आय, हमरे घरे चली आयो दीदी, आय, चली आयो, आय, ये हम तुका आने खातिर आए हैं। चलो, चलो हमरे साथे चलो, सामान वामान आपन धइ लियो और चलो हमरे साथे। हाँ, तुमका हम ले आए हैं दीदी, और जीजा तुमहू चलो साथे। हे भैया, भैया हो, लेकिन अम्मा, अम्मा कबो राजी होइहैं? अम्मा, अम्मा गुस्सइहैं ना, और भौजी गुस्सइहैं ना, अगर हम तुम्हरे घरे चलबे? हैं? जानते हो अम्मा कहिन कि हमार शकल ना देखो जीते जी, हैं? अब चली जाबे तुम्हरे घरे तो अम्मा रिसियाए जइहैं कि काहे का तुम आयो, काहे का तुम आयो, हैं? हाँ, सुनो, हम नहीं जाए सकित है, हैं? भैया हो। हम अम्मा से बताए दिहा हन और अपने मलकिनिया से बताए दिहा हन। हाँ, हम जाइत है दीदी घरे, दीदी का लइके तो लौटब। हाँ, और छोटकी बहिन घरे भी गएन रहा और तोहरे घरे भी आयन है। अब का बोलत है ना, आपन आपन घरे चलो। हाँ, चलो, हम तुमका आने खातिर आए हन, ठीक है? और दोनों बिटिया कहाँ हिन? दे दो मिठाई उठाई खाए लिहे। हे सुनो, का कहत हो तुम? चला जाए कि नहीं? भैया आने आए हैं। अब मलकिन हम का बताई तुमका, आज सोचा तो गवा रहा कि जावा जाई, लेकिन मना पिछड़त रहा कि कहूँ झगड़ा लड़ाई ना होइ जाए, घर से भगावे भगावे ना लागे। लेकिन अब तुम्हरे भैया आए हैं ना आने, तब चला चला जात है, और का करा जाए? आखिरकार रिश्ता में यहाँ कब तक दरार रही? आय, अब रिश्ता जोड़े के समय आइ गा मलकिन, जोड़े के समय आइ गवा। आखिरकार बुढ़ापा में यहाँ मोहायन तुम्हरे अम्मा, मोहायन तो। भाई, मोटका जिज्जी के भाई ने बुलाने के लिए आए थे। भाई, मोटका जिज्जी हरे नहीं जा रहे हैं, इसका पार्ट 2 देखने को मिलेगा आप सबको अगले नेक्स्ट के दिन। आप सबको पहला भी पार्ट, दूसरा भी पार्ट, दोनों मिलेंगे दूसरे के दिन, दूसरा दूसरा पार्ट। देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सबको अभी बताया था बीच में, ऑनलाइन पैसा कैसे कमाएं, हम लिंक डिस्क्रिप्शन में दे देंगे। अगर हमारे लिंक से आप सब डाउनलोड करते हैं तो आपका 100 रुपया बोनस मिल जाएगा। आप बोनस से लाखों रुपया कमा सकते हैं। ऑलरेडी मैं कमाता भी, आप सबका भी बताना चाहता हूँ। डाउनलोड कर लीजिएगा भाई, लाखों महीनों को गिराओगे। डाउनलोड कर लेना भाई।